चिंटुआ रे। हाँ भैया। एका ले जाते अपने बुआ हियाँ दे अउती तो। हाँ, हाँ। बिहान खिचड़िया ना है। हाँ, हाँ, है तो। तो जाए रही हम, लेकिन देखे केउ मिली उली तो दे ना दिहे। ठीक है, ओकर बढ़िया जाए, डराए ना, लेके जा आराम से। हे, हे, कोटेदार, रुको, रुको, रुको। का भाई? अरे, तोहरे ही लगा जात रहे। का करे भैया? अरे यार, चाउर और उरुद हुए बेचे के रहा। हाँ, तो लाओ, तो उरुद कहाँ रहा भाई? अरे, अब उरुदो चाहे बहाई दिहो और चाहे खाई लिहो। तो हम्मे का करे के भाई, हलो। हाँ, लाओ। कई किलो है? 14 किलो है। हलो। जाओ। अरे दादा, जा भाई। ई ते अपने बुआ हियाँ इतना जल्दी आइ गए? अरे भैया, का बताई, लइके जा रहन रहिया महिया, वाला जौन गौवा नहीं परत है, हाँ। वही कटहा के कुकुरा सारे नोच लिहिन, बोरा ओरा फाड़ के हम कोनो मेर भाग गए। ससुर रे अल्लाह, एक काम जिंदगी में कहबो के हैं तो ओहो ना सुख से कइ पावत, चल भाग इनसे। अपने घर।